मोहना, ये कुल महौरी होई। हे दीदी, हे। का देत हऊ दीदी के? कहत है मोबाइल दे जा, ऑनलाइन पढ़ाई चलता। ऑनलाइन पढ़ाई चलता, दीदिया जानत ही, रतिया में का करत हू? रतिया में नाई पढ़ाई कर पाऊ तू? रतिया में टंगरी फैला के सोइत है। टंगरी फैला के सोवत हू। तो दीदी मोबाइल लाइन जा, बड़ा पढ़वाई करवार भाई हो ना, जाके अपने नैहर से फोन करके मंगाई ला, दीदी ना देही आपन मोबाइल। दे दे दीदी, तारो काम लागे। हमार का काम लागे? हमार कुछ को काम न लागे। तोहरे ना हमें मास्टराइन बने के बा का? बन जा, तब बैठे बैठे मोबाइल से ऑर्डर करब। ऑर्डर करबे तो अपनो बिन करबे कि हमें बिन करबे? तोहरो बिदे करब। चल, हमें बिन करबे, ले, ले मोबाइल ले जो। पढ़ाइया की है और कुछ जिन की है, लब लूब, लब लूब। ठीक बात है, रिचार्ज बा ने? रिचार्ज फुल कराए है। तब तो बतला ले। बा ने? रिचार्ज पूरा बा, लेकिन पूरा नेट जिन खतम किहे, लइके जा। ठीक बाटे। हाँ, पढ़ाई किहे और कुछ जिन किहे। ओकरे आगे हल्लो बाय ना करब। हाँ, जा। हल्लो बाय ना करे। जतना कहि जात है हमसे उतना ही करे। सुने छोटकी, ई बहिरी भई बा, हम चल के देखत हई नहीं का करे गई। ए दीदी, हमार सही में एकदम पगलेटे हैं। रचिस का हमें चढ़ाई बढ़ाई देत हैं, मोबाइल दे देत हैं। हमें का, हमें पढ़े लिखे कुछ होबे नहीं का, का पढ़ब लिखब? ई तो हम सखी सहेलर के बतलाए के नाते तनी से बहकाए देत है। हम बतला ली, बहुत दिन हो गए अपने सखी से बतलाए। जाता। हेलो, हेलो, हाँ सखी, का करत हऊ? बहुत याद आवा सखी तहार। तुहूँ के याद आवता? आवा मिला जाया करतऊ। या तो तू हमरे घरे आ, नाही सखी, घरे जिन आउ, घरे में बहुत डाँटिहैं। ठीक बाटे। अरे छोटकी, ये हर आई है त गई के हर, न एहर देखात न ओहर देखात, कौने घास से घुसरे मोलियाई गई, एकर मन बढ़ा जाता। तब कहाँ मिलबू? अच्छा, त जहाँ केहू नहीं रहत, वही तुहू रहत हू। चला ठीक बाटे, उहीं आउ मिले के। हम तोहके बहुत मानी है। का रे छोटकी? हाँ, का बा दीदी? तोरे लाज आवत रे? का भे? ते केसे इतना बतियाई ना आवत है, कपस का पर का पर काई के? हमार दुल्हा रहन। तोर दुल्हा रहन रे? हाँ, दीदी। तो दुल्हा से घरे ना बतियाई पाऊ, तो ई तोहार ऑनलाइन पढ़ाई होता? पढ़े से तो सब फोन में सोचे बतला ले चली। तै रोज हमसे झूठ बोलत रे? नहीं दीदी, झूठ ना बोली हम। ई बताओ, कौने कहत रहे का आवा मिला जाई, हमरे घरे आवा। एक बात सुन लू, नाते के नात पनाते के ठेंगा हमरे के यहाँ ना लागे। आई रू गई रू मेहमान मनई सहेली एक कौन आवे चाहिए, बताई देत हई। हम सब इज्जतदार हई। तो हमार सहेली आज बहुत बड़े घरे खइन। अरे बड़े घरे खइन, हमरे चाहे भैया बड़े घरे के, बड़े घरे तू जा, वही ना हिरम लाई कुलरू बलरू, ये जी नहीं बुलरू। तो तोहरे घर आ जाई, जा घर जरूरत नाइन भैया, हमें ना जरूरत बा। ई मोबाइल दे हमारा तू, अब बस तहार ऑनलाइन पढ़ाई होई गया। तोहे ना जरूरत बा, हमें जरूरत बा। अच्छा चल, चल घरे में चल। हाँ, नून तेल मरचा लिया, एक बार चल, चल परचा बनाओ, चल उठ। हम ना बनाओ। नहीं, चल, चल, चल बनाओ। पहले अपने सहेली खा कर दी आवे। नहीं, सहेली नहीं। हमार सहेली आई कहीं, चाहे जौन हो जाए। हम कहा था ऑनलाइन तोके पढ़ाई करत है न रे, करे है। हमें एहरिये मोहना का, हमें क्यों बतास कि तोहरे देवरनिया के लिखे पढ़े नहीं आवत। ते खाली झूठ बोल बोल मोबाइल मांगत है हमसे। पूरा कलेक्टरी पास कैले है। कलेक्टरी पास कैले है, जेके ऑनलाइन पढ़ाई के रहत ना, ओकर ध्यान रहता, बुद्धि रहता, हमका कब का कैसे करे के बा। तू हमका पहाड़ा पढ़ावत हऊ, तोहार जेठान तोसी ज्यादा पढ़ के बैठी हैं। कै तक पढ़े हऊ? हम एमए बीए कुल कैले है। तब तो भाई हम का बताई, बहुत आवत हमें। हाँ, चल परचा बनाओ, चाहे सामान लेके आई। अब संझा हो जाता टे, आज सूर भगवान डूबे वाला है। हमार दीदी ऐसे मिले, हमरा सहेली भी इतना चीज आवता। हाँ, अच्छा, चल। सब्जी उब्जी बनाऊ। हाँ, चल, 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 हम आवत है, चल। मोबाइल ले जाई। नहीं, मोबाइल नहीं, चल, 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 कलम कापी ले। आवत है, पर्ची बनवाई थे। ए सखी, सहेलर के लइके उलरी हईन। ई ना जानत हईन घरे में एक ठे भेली नाइन पानी पिए के। सखी सहेलर बोलवावत हईन। बिहान के जाई के आवई, उन्हन कहा, "अरे, गरीब वही है नाई पाए, हऊ नाई पाए।" अरे, गरीबी में आटा गील बा त समझई चाहे ना। ई देवरान हमार है, मनमानी करत है। एक दिन औरो मोबाइल मांगे रही, कहा ऑनलाइन पढ़ाई करब, ऑनलाइन पढ़ाई नाई करत। आइ के यारे दोस्ते मस्त रहत है, फोने में बतियात है। एकर रखवारी अब हम करब, अच्छे से करब एकर रखवारी हम। अब पर्चिया बना जाए, फिर चली जाई हम। हमार दीदी कुल क्रीम लगा तब। करे हे, चल, चल नीचे बैठ, नीचे बैठ, नीचे बैठ। ओहर मुँह कर भाई, हमरे ओरी मुँह कर, ओहर कर। अरे पिछवड़वा ओहर कर। केहर करी? ओहर कर, ओहर मुँह कर। रसोई में कौन ये जात पिछवड़वा? कापी खोल, कापी खोल। पर्ची बनाओ। पेन कहाँ रे? इहिम बा। पेन कहाँ बा? हे बा। लिख, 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 जल्दी लिख। पेन है, बा। हाँ, लिख, लिख। 10 ग्राम मरचा। 15 कह दे, हमार सहेली बहुत तेज खासी। 10 ग्राम लिख तई। 5 किलो तेल सरसों के। नहाबू का तेलवा से? हाँ, हाँ, लिख, लिख, लिख। 2 किलो चीनी लिख। पाँच बट्टी साबुन लिख। अरे मोरी माई, हम अपने दुल्हा वाला को पैसा देब ना। और हम कहाँ से लेके आई पैसा? हम तनखा कमात है का? भत्ता कमा देबो तो हम जा कमाई निकारे। और का? अब बुढ़वा के उहई जांगर उहई हाथ गोड़ नाई रह गया, भल हमरा बुढ़वा कमाई खात गऊ है। जौन खत्म रखो, जौन निकाल खर्चा का हम अपने भतार के कौन दे? करे हे, हम पैदा करे, तै पैदा किए है। पैदा तू किहे हऊ ना? हम पैदा किए हई ना, हमार बेटवा बा, हम माई होई कमाई न ले, तू मेहर होई लेबू। मेहर के गुलाम। कैसन मेहर गुलाम रे? कैसन मेहर गुलाम? हाँ? तू माई कहिया से बन गऊ? अरे, बड़ भौजाई है, बचपन से पाल के हगा मूत कुल का केतना बड़ा कह दे, त माई न कहवाई, भौजाई कहवाई। खा ले अबे। चुपाई रहे न, मारब जवन चटाका ना, दांत तोर अंदर चला जाए। ये तई सोचते रहे कि हमरे दुल्हा के माई मर जाए, फिर तई आए जे। बोलबी? उठाओ, चल निकल हमरे घरे से, चल। बनवाए हऊ काई घरा? तई बनवाई है? नहीं तू बनवाए हऊ। नहीं तई बनवाई है? नहीं तू बनवाए हऊ। अब बोलू जिन। ना बोला। बोलू जिन। हम नीचे बैठे रह खटिया। हट, हट ऊपर से हट, तू तुरंत हट। ना, बैठ नीचे। बैठ नीचे। कुकुर के दइया भोंक दइया बस। भाई बल्टिया देख, मारब जवन बल्टा घींच ना, दांत तहार अंदर चला जाए। करे हे, कौने ते सीखत है रे? हाँ? अपना जेठान रानी के। जौने दिन अपने देवर से बताए देब तहार मेहर ऐसन ऐसन कांड करत ना, तोहई बोटी तहार बोटी देवर अलगाए मेहर के गुलाम। अरे चल, मेहर के गुलाम, मेहरी गुलाम होते त आज तोरे लगे बैठा रहा चूल्हे में। लगाई फोन, पूछ ले। काहे फोन लगाई रे? हमार तो परदेस गवा। हमार जो शिकायत करत है, उहे डांट खात है। अरे चल, हमें देवरवा के ऊपर भरोसा बा। वो अपने मेहरारू खिलाफ। अब तई मान त माई बनी गयो तू। तब? त काहे मेहरारू खिलाफ सुनी है? और का? ये तोर माई सिखाए रही तो का? का माई के सिखाए रही? हमार माई बढ़िया भाषा सिखाए रही। अरे हमरे महतारी जाऊ जने मारब जवन चटाका ना। हाँ, मार दे। भागो ऐसे। ना भागब। उठ, यहाँ से तुरंत उठ। अब मैं अपने माई बाप के फोन करब, केस कराब तोरे ऊपर। का केस कराबे रे? कराए दे। का करबे केस कराए के? मरवाए दे गोली से। माई बाप हमारा अमीर है। ई नोटिया बा, नोटिया। जरे फेंका चाहे पुलिस और सब चौड़िया जाई। तब कहता नोटिया बात खाई ले जो समनिया, हमसे क्या पैसा मांगत हऊ? तोर कमैया का होई? हमार कमैया? सोचो थे अचार डाले के। डाल दे अचार, चल। हाँ, जो ठीक बा। एक, दो, तीन, पाँच गिनती में उठ के चली जो, तुरंत कपड़ा कचारा। तुरंत उठ, उठ यहाँ से फटाफट। वॉशिंग मशीन से कचारा। भाग, भाग, तुरंत, तुरंत भाग। भांग पिए हो का? भाग, भाग, भाग। चंडाल। अबे समझ नाय पाइन कि अबई राने पड़ोसे गांव देश में हमरे चलत है। अउ हमरे देवरान हमही के बिरिया आवई। ई कहाँ मुमकिन बा? एन्हा त हम अंदरइ अंदर बोटियाए डालब, केहू पता पाए, केहू पउबो न करे। अगर ये हमसे ऊपर भइन, देवरे प हमार राज चला बा, हमार राज चले, इनकर त हम कभो न चलै देब। कपड़ा कचरवावै आई हैं घरे में, जैसे एक मनई मजूर रहत हैं, वैसे ही रहै, बनवै, खियावै, रहै। बात दोहरावे के कोशिश किहिन, ते नहीं हम घरे से बाहरे कई देब भैया। बात बताई साफ, न हम दबी है, न कभौ केहू से दबाब। नाम बा पूजा, त पूजा ही नाम रहे हमार।